दे तेरी की। हम्मे सबे के यहाँ बोलाए खड़ा कराइ लेहेन, अपना जाना पता न कहाँ गाँड़ रगड़त हैन। एक सरवा घरे काम धंधा करे के पहुँच गए, चल बच्ची, चल बच्ची, चल। आदमी जो है ना, वहाँ जुटा है, सैकड़ों आदमी है, और आदमी यही सैकड़ों आदमी है। का हो? का? उठ जाए। अरे, उठाई लायक बाटे, देखा था, सड़ गया है एकदम। वही तो यार, जौने हिसाब से नेपान वैसे ढील भाई उठे ही। उठाओ बच्ची, उठाओ, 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 उठाओ बच्ची, उठाओ। का, उठाओ, का? बंद, उठे, उठ जा, उठ जा। हाँ, उठाओ, उठाओ। ए! अंदर ते हल, अंदर, अंदर, अंदर। ए, इतना केहू के पास समय ना आई बे। पहुँचा हमारे घर, चल, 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 बच्ची, चल, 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 बच्ची, चल, सैकड़ों आदमी जुटा नहीं, ये सैकड़ों आदमी है घर अरे कोलू पे इतना का? नहीं, ये सैकड़ों आदमी है। हाँ, सैकड़ों आदमी रहे, तूने आज पहले चला गया, अब तूने एक, दो, तीन, चार, पाँच, छः, पाँच, पाँच मिला के उठा देबे हमने। ललका, गर है ना, आदमी बोला, लिया, या था, लुलवा के जो ना उठाई पाए, उठाओ तो साथ छेद दे, अंगुली हाथ में ए, छेद दे, देखा, देखा सर, ई लूला हो रे, हाँ, ई लूला, भले करे ख्याल लूला ने, एक हाथ इतना ताकत लगा दे, पर्वत उठा लेते, जाने? हाँ, हनुमान जी ने उठा ली तुरंत ही। ए, इतना के ताकत एक हाथ में बा। पहले उठाए ना, चलो। पहले हक जाका देनी। ए, ए, काका, सुने। सही बताई, तहार दोनों बड़े उठावे लायक बा ना। अरे देखा जरा, फिर हथवा ना लगा, देखा जरा, अरे देखा। पहले हमार बतिया सुना यार, हे देखा, हे खत्म, तार मड़इये पहले देखा यार, हाँ, तो के खत्म हो जाए, तब न उठावा। ना उठाओ, पहले उठा ना। ए, अरे। ए लुलाऊ, अब हाँ, ये बंदर तो मारा बके धा जाता है, जब हिलावत है। एक तो लूला है सरऊ, एक हाथ पहले तहार डिस्टर्ब बा, घुसा वहाँ चाप के मड़ई चली जाए, तो काम खत्म हो जाए, दूनो तो बनने नहीं कूदबा खाली। हाँ, या उठाओ, मड़ई उठाओ, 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 पागल उठाओ। सारे नहीं घुस गया अंदर पूरा। अरे, ए, उठावा रे, मैं जाके कचारी उठाओ, ए, उठाओ, काका, सुने। बढ़िया तार मड़ई गिरी बा, एके फर्स्ट क्लास उजार दे, उजारे के बाद ही नया छवाई दे, उठवाई दे। हे, हे, करे, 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 चल, उठा, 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 उठा। कैसे छवाई दे रे? हाँ, कैसे छवाई बताओ? कहाँ सरपत बा? देबे सरपत है, मैं ले दे, दे सरपत, दे सरपत। हैं, अरे, दे सरपत, ये दे सरपत। बुद्धि बता, जो ना देख, कौआ था, नहीं बतावत है। तूने उठा था, मड़े ने उठा, पहले मड़े उठा। ए, ऐसे खड़ी कर, ऐसे खड़ी कर, खड़ी कर। चल, चल, हमार चल। बात माना, एके उजार के तपनी बिदा झुरवाए ले, दूसर सरपत ले। तहु ताप दे भाई, तहु ताप दे, बताए थे। तहु से झर गया है, तहु झर गया। ए, ए, उठाओ, ए, उठाओ, उठाओ। टाइम ना है, बिना मतलब के फालतू बकवास, फालतू काम करे, उठाओ। उठाओ रे। चलो अंदर जो। हाँ, उठा, हाँ। जो, दबाई जो। ए, यार, राजू, तहार कुल झरा। देखा, देखा, देखा। ला, और झरा, और झरा, और झरा, और झरा, झरा। ओके का पकड़ा, तरस ना पकड़ा था, हैं? ओके का पकड़ा है? एक देखा था ना, पानी बरसा, कुल मेहराएगा तो उजाड़ से देख, हाँ। ए, काका, पानी दिखाई लग। देवका खा गया कुल जाने। ताऊ खा गया देवका। ऐसे ना होए, चल जल्दी घरे पे। गरमात एक चीज तोहे बताई देई, जौने साथ तू गरमात है ना, गुस्सा तो ऐसा लागत चापी ढोरबा नहीं, वही बढ़िया जिगरा निकल जाए तोहरे। लेकिन खाली बुढ़ापा के नाते, ये उठाओ रे। गाँव का है ना, गाँव का, उठा, उठा, उठा। चोर सारे नहीं, तनका राम मड़इया उठाओ यार, ये दोनों गरजे थे। उठा, उठा, उठा। मारा था का पिछवा से? हाँ? उठावत रहे। उठा, उठा। अरे। ले, उठा। उठा। ए। हाँ, दे से, एक उठा, साथे उठा। दम लगाओ, एक साथे। आओ, दम लगाओ, दम लगाओ, जोर लगा के। दम लगाओ, दम लगाओ। लगाओ, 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 लगाओ। उठ गया, उठ गया, ए, थू लगा रे, थू लगा रे, थू लगा। अरे, देखा, सारे देखा। उठ ना पाए। हाँ, तुरंत, तुरंत ढील दे, देखा। क्या, कितना ढीले रे? हाँ, कितना ढीले तूने रे? अरे, ढीले ना, हाँ? उठते ना, बारिश में मड़ई तार एकदम ढीले में बकुली भाई बाटे, देखा था पानी बोसे उठे ही। ऐसे लोग तूने सारे उठाया का? तूने सारे गियर लगा लगा झर चुका है। झर गया, तुरंत कैसे उठे रे? बताओ। अब हाँ यार, कुछ उठाओ रे, भाड़ा नहीं उठाई दिया वहाँ। देखा? पूरा झर, चल, एक दाव में चार दिन में मड़ई उठे, बतावा। चार दिन में? काका, ये यार, यार, हमार बात सुने। देखा, तोहरे मड़ई काम खतम होइ गयो। जैसे जौनो आदमी जौनो खतम होइ जाते ना, यहो झर चुकी बे, जा जौनो 35-35 ठा आदमी बुलाइ लिया, तब जौनो उठे। हमार मड़ई ना, सिर्फ तोन्ने झरा सारे, तोन्ने ना उठा पाओ हमार मड़ई। तेरी बकलोले सारे। तोन्ने झर गया है। उठावा, उठावा। तोन्ने झर गया है, जा अगर एक जने दब के मारी, भगवान कसम ना जान लगे। हाँ, से उठा, उठा। अंदर कौनो मिला घुसा जिन रे, बाहर से उठावा, उठे चाहे जिन उठे। हाँ, अंदर कौनो मिला घुसा जिन। हैं? ए, ए, लुलवा तो अंदर हो रे, केस ना, चल, ए, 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 चल, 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 उठा। हाँ, उठा। चल। उठा। हाँ। उठा। उठा रे। दब जन। ए, लुलवा, का दावत है रे हमरे? हाँ, उठाओ। उठाओ, ए, तू ना यार, आज फलठा उठा, तहार अरे, हमरी माई फलठा काहे करो नो दे रे? हाँ, फलठा काहे नोच रे? फलठा काहे नोच रे? हाँ, फलठा काहे नोचे? फलठा काहे नोचे? फलठा धरे कहते कि तेरे धरे के हम, बताओ। फलठा हम नोचे हैं। आपा भाई ने हम नोचे हैं, मड़ई, एक तनकर मड़ई बस ससुर गरजत है ऊपर से। चल बेटा। अरे, हे, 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 हे। हाँ, खून खराब हो गया, बताए थे, भाई, माँ, भाई। अरे, हे, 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 हे। उधर, उधर, मड़ई उठे ना, उधर, उधर। ई कहाँ? का कहे? का कहे? जवन तमाचा मार करो, ये वहाँ उठा ले बाहर। चल सारे, जा देकर मड़ई सड़ई नहीं। ए, ऐसा ना, ऐसा ना, ए, बच्ची, ए, बच्ची। हे बच्ची, ऐसे। बच्ची भैया अपन ही देखावा, तोहार मड़ई के उठा उठा पाए में। एक दाई, एक दाई, एक दाई। एक दाई, तूने कौन मन से तू है? हमार बाबू जब जियत रहे ने, अकेले ने एक मड़ैया एक हाथ उठा के बताए थे, तुरंत उठा के टांग दे। अब हमार बाबू मर गए, हम पैदा भए ने, दोनों हाथे अकेले हम टांग देते रहे। दोनों हाथे अकेले? हाँ, अकेले टांग देते रहे। हाँ, तब तो बढ़िया बना, अंदरवा घुस जा, उठावा, दोनों हाथे उठाई दे। अब ऐसे न, ए, हट, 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 घुस जा, घुस जा। अब ऐसन बात घुस जा, घुस जा, घुस जा, घुस जा। उठा ले, उठा ले, उठा ले, उठा ले। चाम जोर थुनिया छटका दे ही तो चल। अब ऐसन बात ना है गए। अब बुढ़ाई अवस्था बाटे, उठाई थोड़ी, अब तूने जमाना तूने उठावा ना, तू उठावा। हाँ, तूने उठावा, चलो उठा, एक दे, एक दे। उठा, उठा। चल। ये लास्ट बार कक्का। चल। हाँ। चला। हाँ, उठा, उठा रे, उठा रे। अरे हे, फिर उजार देता ही। हाँ, चला, क्या, भाग, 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 घरे भाग, घरे, घरे भाग, घरे भाग। घरे भाग, घरे भाग, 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 भाग। अरे, निकल, निकल, निकल। निकल, हाँ, निकल, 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 निकल। निकल, भाग, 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 घरे भाग। सराउ जितना उठाए ना, बता, पन्नी दिखा लेन पियर की। जल्दी बाहुबली बने बोला, तब उठेगी। अरे बाप रे बाप, सराउ नहीं, ऐसा लागत इनकर के कर्जा खाए बा। मड़ई बकुली भाई, वैसे झांगा भाई बाटे, चार ठे आदमी बोलाए के कथन उठावा, उठावा, उठावा। दूसरे के उठावे जावे न करे, उनका सब उठावे, बात सुने ऊपर से। मना का चाम देहु मड़ैया, वो मड़ैया जो है सम कइ देई, चले जाए उन तेल लगाई के। अरे, आ गया हो? कहाँ रहा? कब से तोहे जो है, जो अरे, आ गए घुरउआ के मड़ई उठावे, बकुली भरई मड़ई, पानी भीजा रहा, ससुर उठवावे सन मड़ई। अरे, वो सब छोड़ा, जाता मार्केट पनीर लेते आता और मटर लेते आता, छेना लेते आता, जा, जा। का होए? हमार सहेली आवत ही ना, जा कोल्ड ड्रिंक ले लिया, नमकीन ले लिया और बिस्किट ले लिया, कुल मतलब जितना खाए पिए को बढ़िया बढ़िया सामान हो लेते आ, हमार सहेली आवत है? हाँ। हाँ? करे कितना सहेली है तोहरे? हैं? सरवा 30 दिन होत, 28 दिन होत महीना के, त 28 दिन, 30 दिन रोज सहेली, रोज सहेली। हाँ, त हमार इतनी सहेली है तो आवत हिन, तो तोसे का प्रॉब्लम हो? कितना सहेली है? हमार हैं बहुत सारी। हमें लागत सरवा अगर एक महीना 60 दिन के बना रहा होता, 60 दिन सहेली है, सहेली, हाँ, सहेली, तो हमार इतना सहेली है ना, तू सब छोड़ा, जा, जा मार्केट जा, लेते आवा। जा पनीर लेते आवा और मटर बड़ा बड़ा लेते आवा ना। मार आधा कमाई खाली जो ना सहेली के सेवा में चला जाते। अरे जा, हम खूब बढ़िया से अपनी सहेली के सेवा करब ना। हमार सहेली बड़ा दिन बाद आवत है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हाँ। लेकिन जो ना कैसे लियाई बात, तो बजरिया बंद है। आज बजरिया बंद हो? हाँ। आज का हो जो बजरिया बंद हो? बाजार बंद हो, बाजार में जो ना मार होई लेत भाई, कत्ल होई, वही जो ना वो पुलिस आयन, पूरा दुकान बंद। एक्के जो ना गुटखा पाने की दुकानों तक ना खुली बे, सब लौट लौट आवत है, बाजार उजार ना खुली हो। अच्छा, तू झूठ बोलत है, तोके ले आए ना पड़े, एक भी तो तू झूठ बोलत है ना? झूठ बोलत है? हाँ। हैं? रोज तोर सहेली आवत है, इतना बड़ा बड़ा छेना ले आवत है, पुलाव ले आवत है, कुल ले आवत है, आज ना ले आई? जाता है, तू झूठ बोलत है ना, मार्केट खुला है। देखो, अरे, हाँ, हमार सहेली आ गई। देखो, तोसे हम कब्बे से कहत रहे कि जा सामान लेके आ, ले, हम ना गए हैं। अरे राधा, ये चला, चला, चला। अरे राधा, तोरे बिना हम अरे आधा। अरे यार, ए, उठा। कैसे हो? हम बहुत अच्छा है यार, वो इतना दिन हो गया तोसे मिले कि हम का बताई, एकदम हम खुश रहे कि तू आवत हो। अरे हम एकदम खुश रहे। और बताओ। और सब बढ़िया। ए, जा कुर्सी लेते आवा। हम बहुत अच्छा है। तू बताओ, कैसे पतली हो गए हो? एकदम खटराए जात हूँ। का करी, तार से कितना याद आवत है, तुसे तो एकदम सपना होई गऊ अब तो। अरे, का अइसन बात करत हूँ? बैठा, बैठा। अब ला, ला, कुर्सिया लाते हैं, बैठा थी। और बतावा, आने में कौन दिक्कत तो ना भइल? अरे, वो तोसे मिले में आवे दिक्कत है, 1% ना भइल। हाँ। अरे। और सब बढ़िया बाटे, तू आपन कुल बतावा ना। हमरो ठीक बाटे। काल हम काजल के यहाँ गए, फिर शिवानी के यहाँ गए, सबसे मिले रहे, सब कहाँ के हाँ। यहाँ गए रहे हम सब जने। हाँ। आए रहे का? नहीं, वो सब जने तो परसों, ए, का बैठा? यहाँ ना। जा पेड़ी ओरी जा, हम सब जने का बात सुनबा का? कैसन पेड़ी ओरी रे? अरे, हम सब जने सहेली सहेली है, हम सब जने बात करे तो तू सुनबा? सहेली सहेली है, तो नौ तो सहेला है, कहाँ जाही? तू सब जने मनसेधू है, लम्बे जाके बैठ के बतियावा, हम सब जने बतिया सुनबा का? जा, जा, जा। का फुहर, फुहर पातर बतियाइबो का? हटा, फालतू बात करत है, चल हटा। और बतावा? और ठीक बाटे। अरे याद बाटे, जब सब जने स्कूल में पढ़त रहे यार। हाँ, बहुत मजा आवत ए, भाई, ऐसन है। चला भाई, जा, जा, जा। कुछ सीक्रेट बात हो त आवा, चला, हम सब पेड़ तेरे यहाँ रात बिना मतलब हमार मुंह चिढ़ाई लागे। और चला, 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 चला भैया, का करबो? अब इधर ही बैठ जा, हमरे सामने में। थोड़ा सा और इधर ही आ जा। अच्छा, नहीं, इसी से। और यार, याद बाटे, जब सब जने स्कूलिया पढ़त रहे, उ जौन लमका रहा चूसना, हम लोग चूसत रहे। बहुत मजा आवत रहा। और तोहे पता बा, जौन लमका चूरना 1 रुपये के चार ठा आवत रहा और एक ही पैकेट में दो कलर रहा ना। हाँ, कितना मजा आवत रहा। एक के काला, एक के लाल। हाँ। 1 रुपया में चार ठे मिलत रहा ना। और हमने दिन भर में पूरा खतम कइने आई। एक बार बताओ, हम इतना खाए ले, इतना खाए ले, पेट खराब हो गया, तबीयत तो खराब हो गया। हाँ, लेकिन तबो ना छोड़े। हाँ, बहुत मजा आवत रहा खाए में, लेकिन जब से शादी भा, स्कूल छूट गई, तब से कुछ खाए ना मिलते। तब से सपना हो गए, का बताए। आ भकड़ा, आ फर्स्ट क्लास हउआ लागत है। जब कहा थे नहीं जा, आओ बगले बैठे, हमने जौन हउआ सहेली सहेली बतियाई, तो बैठे हमहू सब जौन हउ राजू मर्द है, दुई बात अकेले में बतिया सकित। अच्छा भकड़ा, आपन नमवा का है? ए भाई साहब, हाँ। नमवा का है? नमवा हमार खदेरन है भैया। खदेरन? और गउँवा के नाम का, कहाँ से है? फतेहगंज। फतेहगंज। अच्छा भाई, अगर बुरा न माना तो एक बात पूछी। का बुरा मानी भाई? नहीं, जब आया तो तोहरे मैडम, हमरे मैडम तो चपक लेहिन। अपन जौन है राधा किशन कन्हैया होए लगा। और भाई तोहे हम जौन है ऐसे करत है, तोहार कौनो रिस्पॉन्स ना आए रहा, देखत है तो एकदम 5 किलो के मुँह लटकाए है। का बात? ए भाई साहब, हफ्ता में 3 दिन कमात है और 3 दिन है सहेली सहेलन के यहाँ ले जाए घुमावत टहरावत है। यानी जवन कमात है ओके खाली इन्हें सहेली सहेलन के मिले में खर्च कर देत है, 1 रुपया सरवा जेबा में नहीं बचत। तो हमें निक लागे भाई कुल? अरे कैसे निक लागे भाई साहब, जब कमाए पाऊ तब, जब 2 दिन कमाबे और 5 दिन जौन है घुमाइबे तो भाई ऐसे निक लागे? तो हमें कितना निक लागे, जैरमी पैल के हमें निक लागे भाई? तो का करे घुमावत है भाई साहब, जिन घुमावा करे, मना कर देवा करे। उहे तो बतिया है भाई साहब, यहाँ तक कि भाई साहब देखा, जब हमार शादी भय, तबे खाली इन्हें लइके हम घुमाए रहा है। कतौ यही सहेली के यहाँ चले, कतौ वही सहेली के यहाँ जाए, कतौ सहेला के यहाँ जाए के मिले। ननियाउर, मौसियान, फुफुआउर, बहनियाउर कुल हम भूल गए। यहाँ तक कि सब कहे लगन हमें, "ए सार मर गए का?" जब बियहवा भए के बाद सार ऐसन भूल गए, केहू की याद ना करता। अरे बाप रे। न कभो दुआरे आवता। काहे? काहे कि अब हम खुदे बच्चा ही। अच्छा, बच्चा। तू काहे के नहीं आवत हो? अरे नहीं, अभी तो हमार घूमे खाए के उम्र, हम घूमे खाब। तब अपने होते ना और हमें पूछत हो लड़का बच्चा कई बाटे। और उनसे से मिली रहो? हाँ, मिले रहे। अभी उन शिवानी आए रही ना हमरे घरे, आंचल भी आए रही, मुस्कानो आए रही। अरे यार, आंचल आए रही? हाँ, अभी कलिया तो आंचल आई ना। उनकर शरीर के अब ऐसे भद्दी हो गई बा। भद्दी ना है ना, भैंस हो गए हैं। लेकिन हम कुछ ज्यादा ही मोटाई गए हैं। तो मोटाइए ना है, जब से उन्हें पढ़े तो रहे तो ना बोलत रहे कि हम सबसे पहले बियाह करब, पहले बियाह करब, तो हो गए बियाह। ला, पाँच ठे हो गए तो एकदम फूल गई हैं। हाँ, सही कहा था। लेकिन हम लोग देखा, जैसे पहले रहे वैसे अब है, या तू तो एकदम वैसे है। नहीं भाई, हम तो ऐसा नहीं करित, हम कतई ऐसा नहीं करित। अब तोहे बताई देई, जब बियाह करके लेके आए ना, तो बियाहे का आइन, उहे गइन, एकरे बाद दोबारा आइन, उन्हें यहाँ ही नहीं दी। उनकर बाबू आए रहे, आने बदे, तो हमके ई बतावे कि तू बियाह करे है, जौन हो रोज वहाँ चौड़रा मरवावे बदे, वहीं राखे बदे बियाह करे है कि यहीं रही? अब बियाह कर दे है तो यहाँ की जिम्मेदारी देखी कि वहाँ देखी? अब भाई अगर हमरे साथे रहाई देखो तो यहाँ राखा रहाई दे, अब अगर यहाँ न रहाई देखो तो लिया जाहूँ रखा, या तो यहीं रहा या तू ही रहा, ससुररिया तक ना जाए दे। अब जैसे तू लोग परेशान है ना, ऐसे ही हमहू कहीं ले चला हमरे दोनों सहेली के यहाँ, तो हमके ना सहेली पहले हम ससुरारी ना जाए देत है, ना जात है, सहेली के यहाँ लिया चलब, तो करकराए चले ना लिया चला मैं। दो हफ्ता मारे भगवान जाने गिर गए, चक्कर आइ गए। वही हमके, हम कतौ लिया चली ना सकी। ये तो भाई साहब, अगर न कतौ लिया जाए ना, चाप के चढ़ बैठे। हाँ, कहे तू जा इतना कर काहे के लतियौता नाहीं? अरे भाई, लतियावे का था, उ हमें लतियाई देत है। लतियाई बात सीधई पे, अब तू जौन मनई होई, मेहरारू बना, चाप के जौन हो, दे तमाचा मार दे जौन हो, मुर्गी बन के रही। अब बतावा, हफ्ता में जौन हो, 2 दिन काम के, तू 5 दिन घुमावत है। मारे कहते भाई साहब, अब हाँ कुछ बोल देत है, तो संझा सबेरे देख नाम ही नहीं लेते खाना पीना। बस उहे खाली अपन जा बनई खा, बहुत ताव देत रहा हमें ना, बनई खा, देखी इतना था बा। नाही, त हम जौन दिन लतियाई देत, ओ दिन और बढ़िया से देत हिन। तुरंत पहुँच जाए, जान ले, एकदम बिना कुछ कहे, एकदम तैयार। अरे, हाँ, देखा था, ऐसे लगत है पहिले से सखा सखा है। कितना बढ़िया से बतियावत है ना। हाँ। जय रुपया कमाते खाली सहेली सहेलन के नहीं घुमावत है। लेकिन यार, हमरे ई ना समझ में, तू घुमावत है, पैसवा सरवा हमरो बराबर खर्चा होत है, हम कतौ लियाई ना जात है। अब इतनी एकरे सहेली है सरवा, महीना के तीसौ दिन, तीसौ दिन में रोज सहेली, कौनो ई सहेली, कौनो ए आवत है, कतौ वो आवत है, कतौ आंचल आवत है, कतौ फलानी आवत है। अब जान ला कि पैसवा सरवा हमरो खर्चा होत है यार, मान ला तोहरे ना खर्चा होत। भाई साहब, कनवा जाए एहर से पकड़ा, जाए ऐसे डायरेक्ट पकड़ ला। सही बात, चाहे एहर से पकड़ा। अब भाई तू घुमावत है, घुमाई पैसा खर्चा करत है, कमाई नहीं पावत है। हम भाई घुमावत है, तेल पानी लागत है, पहुँचत है रास्ते में खाना तो बनवा खात ना है, हाँ, चाउमीन फुल्की हेन तेन खात है। अब तोहरी के यहाँ का बा, चार जने आवत हैं, तू ऐसे खर्चा करत है। भाई साहब जान ले, बुरा जिन माने। आ जाई जौन हौ ने, रोज एकदम थक गए, कभा जौन हौ छेना, गुलाब जामुन, हे, आऊ, जान लग पनीर। अब एक त कमाई 1 रुपया की नहीं, अब गाड़ी जौन हौ, एक आध दिन खट के रोज खाली सहेलिन खियावा। अउ आज जानते, एक त बुरा जिन माने, कहीं जौन हमार सहेली आवत है, तो वह गुस्सा लगी हमके, अब चाहे सहेली आवे, चाहे जे आवे, अब ओके कुछ खियाए लियाए ना सकित। हम क्या बजरिया ही बंद बे, बाजार बंद बा, जाई ना सकित, वही कहीं बाजार जौन है तो फिर करकराए के चढ़े, ढील होइ गई। तो मतलब कुछ बनौना ना का? अब का बनवाई भाई, रहू के चाहे ने, हैं? हमसे तो कहे चला सहेली के यहाँ चलत है, वहीं अपन खाए पी ली है। नहीं, पनीर उनीर बनवइया रहिन, कहीं जौन है पनीर उनीर जौन है। हाँ, देखा कैसे देखत है, या गलचौरी रही है, एकदम मालूम देता कि भाई साहब, सहेली। हे देखा, घरे का करे, मतलब सहेलियन से मिले के बाद इतनी बात ओकरे आए, और घरे खाली काम से मतलब, हाई सामान लिहा, उ सामान लिहा, मतलब कौनो प्यार मोहब्बत वाली बतिया ही नहीं। हाँ? अब पहुँच जाए सहेली से, इतनी बात ओकरे आ जाए और आबे नहीं करे। यही देखा। हाँ? पहली बात तो इन्हन जौन हमने, अब जब लड़किया उड़किया बदे कहा कि जौन, अरे अब समय होई कि लड़किया हुआ है, कहीं जौन नहीं, अब लड़किया फड़किया होबे नहीं करी, अब साल भर और, 2 साल भर और, नहीं तो जौन होगा जब अपने अपने में का कहत है, नैहरवा में जाबे, कुल देख के हँसिहैं, कह रहे देखा, बियाह गए, लड़किया होइ गए। हाँ? और रान पड़ोसी ये ताना हमें मारत हैं। हाँ, देखा, देखत है, कैसे गलचौर रही है। बारे सहेली, अरे, हमहू सबे ससुर पढ़े रहे, जौन हो गए, छुट्टी होते ही बार, केहू बेचारा कहाँ, केहू बेचारा कहाँ। का देखी भाई, देखत देखत जियर एकदम कंटाल गया। तीसौ दिन जब यही कराए के बा, इन्हें ले जाए के बा, बतियाए हम। बैकड़ा। बौरहन में खड़ा रही। एक बात बताई, जौन हो गए, साथ अगर देता ना, तो तोहरो काम हो जात, हमरो। अरे भाई साहब, तोहार परिवार, हम का साथ देबे? अरे हमार साथ दे परिवार, हम ना कहते कि तू जा जो न सटाओ, नहीं सटा, हम तोहरे सटी, ई काम तू हमार साथ दे, तोहरो मेहरारू सही हो जाए, हमरो। मतलब मेहरारू सही हो जाए? एकदम सही, तुरंत तत्काल। अरे भाई, मतलब हो जाए सही ना? हो जाए, हमें क्यों साथ दे वाला ना मिलत रहा। अच्छा। अब अगर साथ दे और एक आध दूजे ने कहे, लेकिन हमारे बतिये न माने, अगर तू साथ दे, आज का सही कह दे। हे यार, बात पक्की करे तू, साथ हम देवे तैयार है। साथ देबे? एकदम यार। अब यह भाई रवैया रहे, जिंदगी कैसे पार होए भाई साहब, हम सब अपनी जिंदगी में का करब? तो हे देखा भाई, कड़ा बताई दी तू है। हाँ। करे कुछ ना हो, इन्हें सबे खाली ने जरती पैठवावे के बा, जैसे मतलब ऐसे घूमत है, औरत कौनो भी रहे, चाहे जहाँ जाए, उ चाहे कितना मजा ले ले, लेकिन अगर ओकर आदमी केहू दूसरे के देखेस, तो बरई लगी एकदम भग, भग, भग। हमार, लेकिन यार, सुधर गए। हमार, अरे भाई साहब, कितना जने के हम अपन फार्मूला बताए कि सही कह दे, खाली तू सथवा मार दे, देखा कैसे सही, अगर ना सही हुए तो देखा मोछ मुड़वा देबे कोरी के। तो भाई बता, बताओ। हाँ, देखा करे का। खाली हम्मे सब एक जौन हम मोबाइल में देख के खूब तेज तेज हंसई के और मजा ले एक बार। एकरे बाद जब अही ने, तो कह देवा जो पूछबे करे, "भाई, कैसे तू भी हंसत है?" हैं? तब कह देवा जो अपने शहरवा में एक जौन है, वो पार्लर, मसाज पार्लर खुला है और रसिया कुल एक नंबर का माल आए हैं। जवन जवन लड़की आए, 100 रुपया घंटा मसाज करत हैं और तू सबे सहेली सहेली हो बतियावे, हम सबे जौन हो जात है पार्लर में जौन हो रसियन से मसाज करवावे, भगवान जाने जौन हो एकदम फाट जाए और तुरंत। अब तू खाली इतना कह दी है, तोहे खाली इतना कहे बा कि अब जब जब तोहे कतौ लियाए के चलब, तोहरे कतौ सहेली गई है, तो हम तोहे धोत धोत थक जाई थे, हम तुरंत जाब मसाज कराए लेवा करब। भड़क गया था। अरे यार बाबू, इतना जने के फार्मूला बताए कि हम कितना काम साथ दे दे, भड़क बताए। चला भाई, इहो कह के देख लेती, का दिक्कत बाटे, हैं? कौन रुपया पैसा लागत भाई? ए, चाप ले, कचकचा, खूब देखत है, ये। पता नहीं क्या बात होइ रही हो। कौनो बात नहीं, चला। हंसबा तब ना। ए देखा, देखा, देखा। ए देखा, देखा। अरे कैसे चापत है, देखा, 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 कितना बढ़िया एकर जौन हो, हंसबा कितना गोर गोर बा राजू जौन हो। ए यार, एकदम इन्ने मुलायम होई है यार। कहा थी सखी, वह देखा था, वो सब जने कुछ ज्यादा मजा ना मिलत है। सही कहा। अरे, ओ देखा, देखा, देखा। हाँ, सस बतियावत ना। हमें तो हम कहा थी, कुछ जरूर दाल में काला हो। चलो देखी तो। चलो, चलो देखी तो। अरे, ये देखा, देखा था, कैसे जंघिया मालिश करत एकदम जो। भगवान जाने अगर पहुँच जाओ तो आवे के मन न करे। अरे बाप रे, ये देखा भगड़ा जो है, मालिश कर। का हो? का बातचीत होत हो? बहुत मजा मिलत है, हैं? अरे पगली, मजा का मिलत है? ये भैकड़ा के बतावत रहे कि अपने शहरवा में जौन मसाज पार्लर खुला है, और जवन कंटाप कंटाप रसियन आए हैं गोर गोर में, 100 रुपये घंटा मालिश करत है। हाँ, हाँ, हाँ। अब इन्हें कहा था कि जब तक तुझसे बतियावत हो, तब तक हमने मालिश कराई, चला आई 2 घंटा। का कहा? रसियन आए न, 100 रुपये घंटा मालिश के लेते हैं न, तो उन्हन जौन अब गए, चल के हमने मालिश करवाई ले। का कहा? का कहा? रसियन आए, हम कहते जो ना 100 रुपया घंटा मालिश करवाए के। मालिश करवाए जेबा? हम कह दी मालिश? कहो, तू हो जाबा मालिश करावे? चला घर, रतिक तोहर खूब निक के मालिश करबे, चला। तो पगली नाहीं समझत है बात ई। अब तई कतौ जात है, तई के भाई सखी सहेलन बतिया में 1-2 घंटा टाइम लागत है ना? हाँ, वो तो लागत है। तब 1-2 घंटा जौन टाइम हम फालतू एहर ओहर गंवाइत है, जब मसाज कराई लेबे, तन के देह के राहत हो जाए, का बा? काहे ना भाई, दूसरे बतियावत हौ, और थकान बेचारू जौन है कोई। ओइसे तहीं के आराम रहे, मतलब तई के घरे जाए के बाद टाइम तो मिलबे ना करत हमार सेवा टाल करे के, कम से कम यही बहाने हम कराई ले। 125 रुपया तो लागे, 1 घंटा के 100 रुपया में पकड़ा। ए पकड़ा, 1 घंटा के 100 रुपया। हाँ, 1 घंटा के 100 रुपया। 1 घंटा के 100 रुपया। 2 घंटा का जैसे मालिश वालिश करवा लेबे, 200 रुपया। और रसियन एक एक नंबर के बाहिन, उन्ने अच्छा, एक एक नंबर खाइन। चला घरे, तोहर खूब बढ़िया से मालिश करब। का थई राधा, चलत हई अब घरे, अब फोने से बात होए ना। हमरे पियास लाग बा, एक गिलास चला पानी पियाई दा, और तोहका तो रतिया हाँ। घर खूब निक के मालिश करब। तई करे फायदा के लिए हम कहा थे ना। हमें अब कौनो फायदा ना चाहे, अब हम कौनो घरे ना जाबे, घरे रह तोहर खूब अच्छा से मालिश करब। हाँ अंजू, देखी। अब जिनाऊ, देखत ही तोहार पति हमार इनका बिगाड़त हैं। अब बस फोने बतियाई होई बस, अब हाँ, सही जिनाऊ, हाँ। फोने से। चला घरे, चला। निक के मालिश करबे। देखित कितना मालिश करवावा था। त बतिया समझ, तैकरे फायदा के नाते कहत है, वैसे सबसे मिलबे तय, अब आराम से के हमार सेवा टाल ना करे के होए, और हम सब जाके मसाज कराई लेबे। काहे ना, काहे ना, काहे ना? और जहाँ 1-2 घंटा, दिना भर बतिया जो, दिना भर हम सब हाँ, दिना भर मालिश होए। का दिक्कत बाटे? हाँ, वही मैं कहत हई, अब दिना भर तोहर से एक मालिश करबे और रतिया के ना खूब अच्छे से देबे। चला राधा, हमें पानी पिया। एहर, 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 एहर राधा जाई, और कहाँ जात हऊ? जा, जा पानी पिया अपना सहेली के। गुस्सा इतना लागो ना, पूछ दी यहीं। अरे ना जा, बस, जा। चला, तू बताई थे तो कितने। ना, ना, ए, चलाओ। ए, मारे फार्मूला भाई, वाह। लेकिन एक बात है भाई साहब, तू हर मुसीबत में हमरा दिमाग लगाई देता है। एकदम देवता है भगवान, एकदम भगवान है तू। अब जान ले, इसमें आपकी भी भलाई, मेरी भी भलाई, आपका भी पैसा बचत, मेरा भी पैसा बचत। अब यही बदे जान ले ना, अब सोचिहीं भाई रसियन के लगे चला जाई, कतौ चला जाई, तो खूब सेवा करही, तेल लगाए लगाए बढ़िया जौन है, अब खूब जैसे कहबे एकदम वैसे ही रही। ए, देखा ना किसी जरूरत है। हाँ, चलो भैया, चल। हाँ, अब खियाल किहा, हाँ? हाँ, खियाल, खियाल, अरे। और एक आध दिन आवा और चौ चौ पार्टी हाँ, होए। पार्टी होए। चला, चला।